बहिनी महतारी के बिलौजे में खड़तिरवा काटे सरऊ, हाँ? आन्हर होइ गा हा, तोहका देखात नाहीं बा, हाँ? तनी से पानी बरसत है, देखत है चहला होइ जात है, हाँ? अगर ऐसे ट्रैक्टर उक्टर लइ जात, पूरा गड़हा होइ जात, गड़हा। तोहरे समझ में नहीं आवत बाटे, हाँ? 4 साल होइ गया प्रधानी जीते, हाँ? तोहका देखात नाहीं बा, अखिया में तोहरे आँखें आन्हर पेले बा, हाँ? मोतियाबिंद होइ गवा बा, हाँ? करत का है? अब 4-6 महीना और प्रधानी बची बा बस, हाँ? जीते तो करे का, का उखाड़ा है? वादा करे रहे, विकास करेंगे, विकास करेंगे। घंटा कुछ नहीं करो, हाँ? पूरा रोड बर्बाद बाटे, बस एका आरसीसी करवावा या खड़ंजा करवावा, खड़ंजा छोड़ा, आरसीसी करवावा एका, हाँ? तनिक पानी भर देत, चिड़ियो मूत देत है, हाँ, चेहला होइ जात, ऐसे गड़हा होइ जात है, आवे जाए के नाहीं पड़ते। अब यहाँ कहती से आवे जाए, तो यहीं खंभा बा, एहू में बिजली करंट उतरी रहत है, अर्थिंग लइ लेत है, यहाँ कहती गोबर रहत है, हाँ, कौने के जाए, हाँ? मनई गरियावत है, हमरे मुहारे दुआरे जिन जा, हाँ? बतावा, काहे का प्रधान है तू? नाम के खाली प्रधान है, हाँ? ए बनवारी है, जबान संभाल के बात करो, हाँ, नहीं राखी लगा के ना जबनिया खिंचवाई लेबे, समझे कि नहीं? हाँ, मतलब कि तोहरे घरे खाली दुई वोट रहन, एक ठो लड़िका रहन नान के, हाँ, 8-9 साल के रहा होई, 10-12 साल के, हाँ, तो वहू के ले लिहो, और अपने भाई निरहू के, हाँ, उनहु के मेहरारू के, और एक ठो भांटा भर एक बा करिया कोइला वहू के, हाँ, मतलब मोहल्ले भरे का पैसा तो गिनवाए लिहो 2-2 हजार के हिसाब से। अब बाद में उन लोग अलग से लिहन, हाँ, तो ओटिया दे के हमरे ऊपर कौनो एहसान उपकार करे हो का? हाँ, जौन टेटान जाता है, ये रोड तो ना बनी, चाहे मूड़ पटक के मर जाए हियाँ, समझे कि नहीं? हाँ। आया, आया, अब की बार आया तब बताउब, आया ओटिया ले, अब की बार तोहका एक वोट न दे देबे केहू के। हाँ, जितना वोट देवाए रहे, एक वोट न पउबा, समझा प्रधान? तोहार प्रधानी हम खाए जाब, खाए। हाँ, तू कौनो टेंशन में हा? प्रधानी आया, जीत ले। हाँ, कहो, तोहार इतनी औकात होइ गई बाटे कि तू हमका वोट ले से रोक देबा? हाँ, ढेर के तीन पाँच जिन करा बनवारी। हाँ, अबे हम प्रधान ही। हाँ, न अबे थनवा से चार सौ सिपाही बुलवाए के, हाँ, भेजवाए देबे थनवा में। रतिया भर उन्हन एस पिटहीं ना, तो सारा तोहार गुंडई भुलाई जाए, समझे कि नहीं? ऐसा है हमरे मोहल्ला के इर्द गिर्द के, हाँ, सारा वोट हमरे कब्जे में बा। आ तू प्रधान कहाँ भुलाता है? तोहरे साथे हम रात दिन घूमा रहे, हाँ, रात रात भर दारू बंटवावा है, मुर्गा मछरी बंटवावा है, जबकि हम मुर्गा मछरी छुइत नाहीं, हाँ, पैसा बंटवावा है, लोगन के धोती लत्ता बंटवावा है, रात दिन एक कइ दिया, हाँ, बिना खाए पिए तोहरे प्रधानी के चक्कर में, हाँ। आ तू आज कहत हा कि हम रोड ना बनवउबे, हाँ, पैसवा दुनिया के बांटे है, हमन के खाली नहीं बांटे रहे, समझा कि नहीं प्रधान? देखा, हमसे दुश्मनी बहुत भारी पड़ी बनवारी। अरे जा प्रधान, सस्ती चीज के हम शौक नहीं रखे, इहो समझ लेव। हमार नाम है बनवारी, एक वोट दे ना देब, अब की बार हम खुदे प्रधानी खड़ा होत ही, हाँ, तोहका टक्कर देब। आया, आया तो बताउब, लाठी लेके ना खदेरवा दिए, जूता चप्पल के माला ना पहरवा दिए, तो बनवारी हमार नाम नहीं, यो समझ लेव। का चाहता है, का चाहता है, हाँ? ए सुना बनवारी, हाँ, सुनाओ, सुनाओ, सुन ले यार। चुप मार के घरे चला जाओ बचवा। हाँ, जियो खाओ। और नहीं अबे प्रधनिया, अब एक फोन कर देब ना। हाँ, तोहार घरा जवन है ना, हाँ, आबादी में नपवाए के गिरवाए देबे। हाँ, न रह जाबा न घर के न घाट के, वही हाल है प्रधान के कुत्ता, न घरे के न घाटे के। अरे प्रधान जी, कहावत ऐसा है, धोबी के कुत्ता न घरे के न घाटे के, समझो? हाँ, हाँ, लेकिन इनके लिए यही है। काहे बरे लड़त है यार? हाँ प्रधान, काहे बरे तू ई सब करत है? केहू गरीब दुखिया के काहे बरे कहत है कि हम तोहार नपवाए देबे आबादी में, गाँव समाज के जमीन में बुलडोजर चलवाए देबे, ऐसे दिन दहाड़े चलाए देबे? हाँ, तू प्रधान है तो एकर मतलब थोड़ी है तू गुंडई करबा, हाँ, केहू के जिए खाए देबा? अरे मंगरू भैया, एक बात बताओ यार, देखा तहा रोड के हालत खराब बाटे, हाँ? तनिको बरसात होइ जात है तो पूरा पानी इर्द गिर्द के बह के आवत है, यहीं जमा होइ जात है, हाँ? घरे दुआरे जाए में दिक्कत होत है, तो केहू ट्रैक्टर लेके चला गया तो गड़हा होइ जात है हियाँ, हाँ, नाला सपाड़ा बन जात है। हाँ बनवारी भैया, बात तो सही कहो, कहो प्रधान, हाँ, बात तो सही बाटे, हाँ? अरे तो बतिया सही बाटे तो का करी, हाँ? ई बात बतावा हमका झगरू, 2-2 हजार रुपया हर वोट पीछे ले रहेन, इनके घरे दुई वोट बा बस, इनकर, इनके मेहरारू के, इनके भाई के, उनहू के दुई वोट बा, इनके एक लड़िका, ओकरे इनके लड़िका, ए पूरे मोहल्ला के 2-2 हजार के गिनाए के ले लेहन हमसे, हाँ? जब पैसा ले लेहन, हाँ? पैसा लेके वोट दिया, तो काहे बरे काम करी? अबे हमार प्रधाने में जितना खर्चा करे रहे पूरा निकर ना पाए। जितना हम खर्चा करे जब तक निकाल ना लेबै तब एक्को काम ना करबै, समझे कि नहीं? प्रधान, ई गलत है, समझे कि नहीं? ओ बनवारी भैया, सही कहत है। एक बात बतावा, इनके हम जेबिया से पैसा निकाल ले रहे का? हाँ, तोहका तो पता ही बा, इनके साथे हम प्रधानी में कितना दिन रात एक करे रहे। हाँ भैया, हाँ, तोहई मेन रहे, तब इनकर प्रधानी आए है। हाँ, नहीं अबे तक ये आलू गोभी भंटा बेचतन। तो वही कहत है दुनिया के बांटे है, हमरे हाथे बंटवाए ने, तो वही हमहू कहा जैसे दुनिया के बांटत हा जितना वैसे हमरो घर वोट हमहू के दे दे, तो हमका ये दे दिहन, पूरे मोहल्ले के दे दिहन, हम मांगे नहीं करो, समझे कि नहीं? ओ प्रधान, ई तो बात सरासर गलत है। हाँ, जैसे दुनिया के बांटो वैसे बनवारियों के बांटो। हाँ, तो एहमे गलत का है? हाँ, ई दबंगई छोड़ दे प्रधान। हाँ, 4-6 महीना बाकी बा प्रधानी के। हाँ, ओकरे बाद प्रधानी वधानी पउबे ना। हाँ, तो तोहर इहो तो बेकार हालत होई, इहो समझ लो। हाँ। ऐसा है, अब की बार बिना पैसा के वोट दे जाओ, जिताओ, तब हम काम करब। हाँ, आ ये वाली प्रधानी में ते काम न करबै, समझे कि नहीं? काहे से कि जितना हम पैसा खर्चा करे रहे उतना निकर नहीं पाए भाई। जितना पैसा खर्चा करे उतना हमार वसूली होइ जाए तब काम करब, नहीं ओकरे पहले काम ना करब। जेकर जौन उखाड़े को उखाड़ ले। हाँ। अच्छा, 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 तो धमकी देते हो। ठीक बा प्रधान, तोहार मन नाहीं बा करे के जिन करा, हाँ, आगे के प्रधानी अब देखे पड़ी और का। शेर सिंह, चलो, देखत हा भैया लोगन, हाँ, यही होई, हमरे साथे तो हो चुका, लेकिन अब तोहरे साथे भी होई। हाँ, ये तो ध्यान दिए रहे। हाँ, पैसा लेके वोट मत दियो, आपन वोट बेचो जिन भैया। हाँ, बहुत कीमती बा। हाँ, नहीं आजकल प्रधानी में यही होत बा, गर्मी गर्मा होत बा भैया। हाँ, जे दुआरे आवे कहते भैया हाँ तोहे के देबे, बस केहू पार्टी में रह के झंडा ऊंचा मत करा। ए प्रधान वधान केहू के होते ना भैया, ए नेता लोग एक दूसरे नेता से गुप्त मित्र होतिन, आ जनता जौन होतिन दुश्मन। हाँ भैया, जय राम जी की।